ले फिर आ गए। चलो भाई, देखो अपने मामा आ गए, मामा आ गए। अरे भैया, इतनी ठंडी में पैदल आवत है का? का करी दीदी, पैदल भाई, अब गाड़ी घोड़ा तो आए ना हमरे। अच्छा। तो हम जौन करी। घाम ओम हो दे होते तब औत्या। बात तो सही है। बैठा जाई, पानी लेत आई। कई बार बिट्टी बहुत जड़ा नहीं। क्या बात कर रहे हैं? हाँ हो मामा। हाँ, हाँ। जयराम। जयरामी करा जात है? आए? तो का करी? गोड़ छुए के चाही ना? क्या बात कर रहे हैं? जयराम। भले है ना? हाँ, भले का तो लाया है? लडुआ लाया है, गुड़ी का लाया है, तिलवा उलवा लाया है? अभी हम पठाए यहाँ भैया मामी तोहरे। ई का जादू पुड़िया लेके आया है यार तू तो? अरे? खिचड़ी? खिचड़ी लाया? हाँ, मामी तोरे नहीं धुन बांधे रही कि जा पहुँचा आया, पहुँचा आया, हम कहे जाई पहुँचा आई। एका हमरे घर में जय मनई यहाँ ना, खा लेइहैं, जान ला, एक साल भूख न लागे अगले खिचड़ी तक। अच्छा। हाँ, हाँ, ई बारे तो मामी तोरे पठाई भैया। ऐसी जौन हमार पिलौना है ना, यूं पेट न भरे। सही बताई, तू जितना छोट आ ना, उतना खोट आ तोहरे अंदर। ऐसा है, हमार खिचड़ी दे। अब हम तोहरे इहाँ भाई पहुँचावे आउब ना, कौनो खिचड़ी या कुछ लेके आउब ना। ठीक है। अब का करे भैया? खिचड़ी दे। ए, ए, ए।